साइकिल अच्छा, तबो हमें पैदर दौड़ाए हो। अब पैदर ना चली हम, तब का बैठाए के हरदम लइके चली? अब रोडे तक बैठाए के लायन, यहीं खड़बिड़हवा में बैठाए लेई, पता चले गिर जाओ, हाथ गोड़ तूर के बैठ जाओ, ऐसे ऐसे ही रहि जाए। अच्छा, कुछ देर चलाई ले तो बैठ के तो कुछ होइ जात का? फिर वही बात, अही में गिरते गोड़वा टूट जात त का हुअत? हाँ, तुहे तो खाली पॉइंट चाही लड़े वाला। पॉइंट चाही लड़े वाला। साल भरे में तो तोहार भाई कहूँ तिउहारे के बलाई लेत है, नहीं तो पूछत नाहीं है। अच्छा, तहार तो भाई बहिन पूछ लियत है, का गोझिया गुलगुला लाइके एकदम अगवई हजिराए रहत है। काहे नहीं हजिराए रहत है, काहे नहीं हजिराए रहत है, जौन मेर बात करत ही? हाँ, वही ना पूछत है तो कोई दूसरा आवत है पूछे? ना, ठीक है, चलो, चुपचाप। लड़त तोहार हरदम मन रहत है, जैसे नैहरे आवत ही, कर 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 करे लागत ही। अब चुपान रहो कि मने ही हुए लात जूता अब भाई। लात जूता। का रे टिल्लुआ, अइसिया नहीं जना रहे अपने बुआ फुफ्फा जीजा के? दोनों जन के जराए रहे बप्पा। तो मने देखाने नाहीं, इतना टाइम हुअन जात है, मने 12 बज गए, दिन देखा तो कहाँ पहुँच गए। हाँ, घाम है बप्पा के, यानी सझवा के आवे, खनवो तैयार होइ गए है। अरे खनवा तैयार होइ गए, मने संझा क अइहैं तो वह सरान ओरान पइहैं, आइ जाते घर में खाए लेते, हमरो जीव अस्थिल होइ जात। चला, आइ गएन तोहरे भैया के महलिया पा। आज देखी त का खियावत हैं। अच्छा। हाँ। चलो, देख लियो। हाँ, देखबै करबै। हाँ, देखो, आइ गए बुआ फुफ्फा तोहार। जाओ फटाफट और नौका कुर्सी लेके आओ और पानी दाना के इंतजाम करो। नमस्ते। खुश रहो, खुश रहो। नमस्कार, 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 नमस्कार। ऐसन है बहिनी कि चलो तू घर में और बैठो, आओ, आओ बैठो, जल्दी कुर्सी नहीं लावत है तू। और का हाल चाल है? हाल चाल बहुत नीक है। अच्छा, अपने बताओ। अपनो कुल एकदम बढ़िया, मने निराय उराय होइ गए है। हाँ, हाँ, निराय के भाई। अच्छा, अच्छा, बड़ा लेट किहो। हम तो सोचा रहा कि 11 बजे पहुँच जाबो, और 1 बजत है दिन में दुपहरिया। अब ऐसा है ना कि सोसाइटी पर आइ गए रहा खाद। अच्छा, अच्छा। अब वही लाइन में यहाँ लग गयन। अब जनते हो, अमीरन का हाली दे देत हैं और गरीबन का बाद में देत हैं। नहीं, बहुत गलत करत है, बहुत गलत करत है सारे। खाद के मामला में तो बड़े खराब पोजीशन है हमरे उत्तर प्रदेश का। अरे कहाँ रहि गए टिल्लुआ, कुर्सी लावत रहि गए, बनावत है ससुर का। ए, बैठो, ए पे बैठो, ए पे बैठो। रहाई देते, कोनो बात नहीं रहा। बैठो, बैठो, और तू जाओ फटाक से पानी लेके आओ और दियो पानी पिए। अच्छा। अब ये बीच आए जाते उनके जीजो टिल्लू का तो जीव अस्थिल होइ जा, साथे बैठ के खाए लेते हो। पहुना ना आए अभी? अबहीं नाहीं आए, उते हुइहैं, लेकिन जनावा है वनहू का। तो सब भले ना? हाँ, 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 सब ठीक है, सब ठीक है। हेलो, ओ दीदी, ओ जीजा आइ गए। ओ देखो, आओ, आओ, पहुनो आइ गए, पहुनो आइ गए। पाए लागी। जियो बाबू, जियो, जियो, जियो। ए बहिनी, तू जा। हाँ, खुश रहो, जाओ घर में। खुश रहो, खुश रहो बहिनी। जाओ तू घर में। लाओ, लाओ, एक आध दियो तई भर, और तई भर उठो, उठ जाओ पहुना, तई भर जान दो। हाँ, चलो, बोलो, अरे समझा करो ना, ही चलो इनसे। अरे समझा करो पहुना, तई भर नवा नुहर है, तू खटिया बैठ जाओ, और नहीं तो टिल्लू, जाके कुर्सिया लेके आओ दूसर का तो। हाँ, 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 बैठो पहुना, बैठो, ए पे बैठो। ए, दूसर के, ए पे बैठ जाओ। ए, हमरे लिए टुटहा कुर्सी, हम ए पे ना बैठब। अरे बैठो फुफ्फा, बैठो और आराम से बैठो, ना कि घुसर ना जाए का। ए, तेरे के, लड़कन के मजाक करे के आदत। और जल्दी से मीठा लइके आ पहुना कत्ती। खाओ का और पानी पियो। हेलो। अरे फुफ्फा, पनिया पियो तू। देखो फुफ्फा का पानी दाना आइ गए। ए, वो देखो दादा, ई दुई अखिया ही यहीं बगले पहुना के यहाँ काजू बादाम दीनी और हम है भेली दीनी। आय रे दादा, पुरान होइ गेन ना, पुरान होइ गेन, हम बात समझित है, पुरान होइ गेन। भेली बड़ा फायदेमंद चीज है, ई पेट वेट बड़ा बढ़िया साफ रखत है। हाँ सरऊ, जानित है हम कितना फायदा है। पॉलिसी देत हो, यहीं बगले अपने दामाद का काजू और बादाम खवाया हो, अब हमें देत हो भेली। बड़बड़ाओ ना, अब जल्दी जल्दी खाओ और भाई खाना का इंतजाम करवाई हम। हेलो, हेलो, पहुना तू खाओ। पहुना का उ कुल का करे देत हो, अपना खाओ। पहुना काजू बादाम खाए, उनके पेट भर गया है। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है, कौनो बात नहीं। ठीक, ले पनिया पियो, पनिया पियो पहुना, ल्यो, ल्यो। और जीजा बढ़िया है? हाँ, हाँ, बढ़िया है। अम्मा के तोहरा तबीयत ठीक है ना? सब एक नंबर बढ़िया है। अच्छा, अच्छा, कौनो चीज के घर में परेशानी नहीं ना है? परेशानी ना, सब बढ़िया है। चलो, भगवान करे बढ़िया रहे, सुखी रहो, तोहरे सुखी हो तो हमरहू जानो सुखी है। देखब, देखब सारन का यहाँ केस पॉलिसी मारे हैं। हम पुरान होइ गए, यही नाते नाहीं पूछत है हमका। बताइब, बताइब सरऊ, यह अपमान के बदला तुमसे हम बहुत जल्दिए लेबे। चलो ठीक है, अब हाथ वाथ धो भाई, खाना सरान जात है, ओका खाई लो, ओके बाद हमरो जीव अस्थिर हुआ। ठीक है। हाँ। चलो पहुना, तू हाथ वाथ धो। और हे, तू यहाँ ना बैठो। तू चलो घर में, कूलर चलत है, वही में बैठ के आराम से वहीं खाओ। ओके बाद भाई चलो, चलो। अरे जो, तू कहाँ जाते हो? हाँ? तू बैठो ही खटिया पे, लाइत है भोजन तोहार, परेशान ना हो, तोहार यहाँ बढ़िया परी। अरे तो उनहू के बुलाए लेते, सथवा में खाए लेते। हाँ, तू नाहीं जानत हो, उ नवा नवा नात हुए, उनके ज्यादा इज्जत और खातिरदारी करे के पड़त है। हाँ, ए, ऐसा है, साले तोहार बहुत हुअन जात है। अब हम जाइत है, अब हम यहाँ अरे, अरे, पहुना, गरमाओ ना, गरमाओ ना, बात थोड़ा समझो। देखो, वह नवा नात हुए भाई, उनके इज्जत और तोहरे इज्जत में फर्क रही। अब तू पुरान होइ गए हो, तू बाहरे एडजस्ट कर लेबो खटिया पे, लेकिन उनके लिए भाई कूलर और पंखा और बढ़िया से इंतजाम करे नहीं, नहीं, सही बात है, इज्जत में फर्क तो रहबे करी। हम पुरान होइ गए, हम केथू लायक नहीं बचे हन, तो हम का करे यही घरे रही? अब हम एक पल न रहबे, जाइत है। अरे भाई, आए हो तो मने हमें ना बेइज्जत करो। अब हमरे मुहारे से अगर भूखे चला जाबो तो हम बेइज्जत होइ जाबे। अब बैठो, आई गए हो और खाई लो, तो के बाद जाओ संझा भर। हम खाई नहीं सकित है, उनका अलगे और हमका अलगे, साथे बैठा के खियाओ तो खाबे। ओहो, बड़े संकट में तू डार दिहो। मने अब हम कौन उपाय करी? पहुना के अंदर हम बैठाए देहन, अब कैसे उन्हें बाहरे लाई? अब गोहरा के बाहरे लाओ, मुँह नाई है। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है, ठीक है। हाँ, उल्लू समझा है, हम अकेला बैठ के खाबे हियाँ। ये बहू टिल्लुआ, अपने जीजा के बलाए दे बहू, बाहर में खाए लेने, फुफ्फा तोर रिसियाए जइहें, तई भर मूर उनके जनते हो सनकी हैं, बलाए दे तई भर। ठीक है, लाई थे बाहर। हाँ, हाँ, जल्दी बुलाओ, जल्दी बुलाओ। अब ठीक भवा, अब पहुना भले हुए लेकिन साथे न हुए के चाही। नहीं, नहीं, सही कहा, तो हमरहू बात समझ में आ गई। हाँ, हाँ। चलो ठीक है, जाओ बाबू, और इंतजाम जल्दी से खाना का करो। हाँ, हेलो, हेलो पहुना, ए पे बैठो और ए पे धइलो थरिया, बढ़िया से खाओ। अरे भाई, गोड़ ऊपर कई के आराम से पलथी मार के खटिया पे खाओ, और खटिया पे खाए के आनंदे कुछ अलग है। हाँ, हाँ, दिहे रहो पॉलिसी, आनंद तो हैया है। बढ़िया से लाओ बाबू टिल्लू, जल्दी जल्दी लाओ, परसो खाए भुखाना होइहैं। लाओ, धरो, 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 हलो। ए, धरो, अपने फुफ्फा का धइ दो। हैं? अरे हो, देखो दादा, एकरे थरिया लोटा नाय है, हम्मे पतरी में खाना दिया है, यमहन का दिया है? हैं? हो देखो दादा, इनका दिहिन ही थरियम और कटोरम सब्जी और पूड़ी और हमका, हम्मे लागत है ई रोटियो बासी होए का। है तोरे के, हम खाबे नाई करबे। ए, ए बरसाती, तोहार अब ऐसा है कि बहुत होइ गवा हो। अब का भ हो, का भ पहुना, काहे गरमाई गो? बैठो, खाओ खाना। गरमाई गयो, गरमाई ना तो करी का मर्दे? हाँ, यही हमरे सामने दुयखियाई करत हो, जब से आया हन तब से हमार बेइज्जतिया करत हो, तो गरमाई ना और का करी? ओहो, मने ठंडे दिमाग से बैठो, दुई कवर खाए लो, तब गरमायो और ठंडायो। ऐसा है कि अब हम दुई कवर नाई, तोहरे हियाँ के पानी नाई पीबे मर्दे। बहुत होइ गवा बेइज्जती हमार, बेइज्जती के ऊपर बेइज्जती सहत जाइत है। अरे ए, अरे ए चंपा, अब चली चलो यहाँ से, बेइज्जती हमार बहुत होइ गा है। अरे बेइज्जत ना करो, हमहू के ना बेइज्जत करो, टोला टाटी ना देखे भाई, मजा टोला टाटी देखे, टोला टाटी के पता तो चले कि फुफ्फा के का इज्जत है उनके ससुरारी में यहाँ। अब हम एक मिनट ना रहबे। अरे समझाए दे, समझाए। काहे चिल्लात हो? मने पहुँचे हन तैसे, पहिले तो लइके आवा काजू बादाम दिहिस, एक ठू नाय खाए दिहिस, छोड़ लिहिस। अरे तो का, खाए लिन तो कौन बात? हाँ, चलो ठीक है, उ बात जाए दो, कौनो बात ना है। हाँ। फिर ओकरे बाद कुर्सी पे की उतार दिहिस, कहते टूटही कुर्सी पे बैठो, हम कहेन चलो वहौ कौनो बात ना है। ओकरे बाद फिर हमका कहते खटिया पे बैठ के खाना खाओ, हम कहेन चलो ठीक है भाई, हम खटियो खा ले, पुरनिया मनई हन। हे भगवान। लेकिन अब हद होइ गए, अब हद होइ गए, भगवान ना भगवान, अब हद होइ गए। समझाओ का, मने पूरा इज्जतिया का फालूदा देखत है, टोला टाटी कुल जुट गए। नहीं भैया, मतलब अब दुई अखिया ही काहे करत हो? मने देख, देख, तई सामने देख, पूड़ी, सब्जी, तरकारी, और रोटी सब्जी दिया हो, अब हिया, अरे ई बासी रोटी हो, सूंघ के देखा, बासी रोटी हो। समझे के कोशिश काहे नहीं करते? मने उहे एक्के प्लेट पूड़ी बचा रहा, अब और नाऊ और धोबइन लइ गइन, तो उहे इतना बचा रहा, तो हम कहेन भाई नवा नवा रिश्तेदार हुए, तो उनके खातिरदारी जरूरी है। अच्छा है, हाँ, ठीक है, ठीक है, नवा रिश्तेदार के खातिरदारी तो जरूरी है, लेकिन जौन हमका बुलाए रहे हो, नाऊ धोबइन का दइ दियो, हमार ख्याल नहीं आवा तनका। तो जब भैया ऐसा करे के रहा, तो हमरे सबके नेउधई के नहीं चाहत रहा ना, का करे नेउध लियो जब खवाए के ना रहा? अच्छा है, सुन लियो यार, हमार बात कान खोल के सुन लियो। करत हो, ये हमियर के बासी रोटी खवावत हो। ये बासी नहीं हुआ, ताजा रोटी हुआ है। हाँ, ताजा हुए, ताजा हुए। अरे, ई रोटिया कुकुरौ ना पूछी हो, जौन लाए के हम्मे दइ दिया हो। ऐसा है कि भगवान भी 99 बे गलती माफ करिन ना, 100 गटई काट दिहिन ना। तू घनघोर बेइज्जती कइ दिया हो, अब बर्दाश्त से बाहर है, अब हम 1 मिनट ना रहबे। और तुहका अगर हियाँ रहे के होए तो रहो, हम दोबारा आइब ना आने। जाइत है जीवन में अब यह मुहारा पेशाब रे, रे, पहुना, कहाँ जात हो दादा? तू बैठो, चलो हम यही लागे, जा कह दे कि यही लागे पूड़ी छाने, यही लागे सब्जी बनावे, और जाके पनीर ले आओ, बढ़िया बढ़िया फिर से पहुना के खियाओ भाई। कुछ ना, कुछ ना, हमका कुछ ना चाही ना, हम 1 सेकंड ना रुकबे अब। रुक जा, रुक जा भैया, कहा तारे सुन लियो कुछ। अरे का करे रुक जाई हो, और बेइज्जती करावे। अरे पहुना, अब बनवाए थन, खाए लो भाई, गलती तो हो ही गया। कुछ ना, कुछ ना, अब हम ना रुकबे। अरे सुनो। सुनो।